अपने दर्शकन का जय अवध का माटी, जय अवध का संस्कृति। हमारे जौन दर्शक देखे वाले हैं, देवी देवता के तुल्य मा, हम उनका फिर से एक बार कहते ही, जय अवध का माटी, जय अवध का संस्कृति। और हम अवधी समाचार शुरू करते हैं। तो भैया, हमें देखे वाले, हमारे समाचार सुने वाले, जल्दी से जल्दी शेयर करब चालू कर दा, जल्दी से जल्दी कमेंट करा, जल्दी से जल्दी लाइक करा। और एक बार हम एक फिर कहब कि आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें अवधी समाचार का। ये आपके अवधी बोली आए और हमार बोली आए। तो ये सब आप देखत हैं, आज हम लइके आए ही सुल्तानपुर और ओकरे आसपास उत्तर प्रदेश के, पूरे उत्तर प्रदेश के जौन टॉप खबर यह है वो, और सुल्तानपुर जनपद के अगल बगल खबर, बहुत बेहतरीन खबर लइके आए ही। और सिर्फ उ खबर न होए, उ समाज के एक आईना आए जौन हम दिखावे चाहती आप सबका। तो जल्दी जल्दी हमरे कार्यक्रम में जुड़ जाएं, हमरे समाचार में जुड़ जाएं, अवधी समाचार में। हम आपको होस्ट, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल, ये टाइम पर अवधी तक चैनल पर लाइव ही और 10 सेकंड बाद केडी न्यूज डिजिटल पर लाइव होइ जाई कार्यक्रम सब प्लेटफॉर्म पर। केडी न्यूज डिजिटल के नाम से और अवधी तक के नाम से जौन डिजिटल प्लेटफॉर्म होइहैं, सब पे एक साथे लाइव कार्यक्रम की शुरुआत होइ जाए। तो भैया, ई खबर जौन लइके आए ही, समाज के आईना आए। कतो दर्दनाक हादसा भा है, कतो संदिग्ध मौत भा है, कतो प्रशासनिक कदम उठावा गा है, कहाँ जनता परेशान बा, सच्चाई का आवा है। तो ओका सब शुरू करते ही हम भैया, आप सब पूरा बुलेटिन ध्यान से सुने, काहे कि हर खबर आपसे जुड़ी है, समाज से जुड़ी है, आपके अगल बगल से जुड़ी है। तो एक भैया जौन बड़ी खबर है, वो एक दर्दनाक हादसा है। शुरुआत दर्दनाक हादसा से करते ही कि ई सुल्तानपुर जनपद में कूरेभार कस्बा विकास क्षेत्र कूरेभार में एक मुसहर नचना गांव है, ओमे एक पाठक का पुरवा है, ओमे बबलू पाठक का लखनऊ में 14 तारीख का इंसिडेंट होइ गया है। जौन बीती रात, जौन ई रात बीत गए, वही में अस्पताल में उनके मौत होइ गए है इलाज के दौरान। यही बहुत दुखद घटना है। परिवार के लोग सब बहुत रोत गावत हैं भाई, परिवार चला गया है तो दिक्कतें होए। और क्षेत्र के संभ्रांत लोग, कूरेभार के ब्लॉक प्रमुख सोनू सिंह, क्षेत्र के प्रदीप कुमार मिश्र, सरकार जौन ये टाइम पे चुनाव की तैयारी के हैं, उन्होंने सब पहुंचा रहे परिवार के ढांढस बंधावे के ताईं, धैर्य बढ़ावे के ताईं। लेकिन अब जौन होए के रहा भाई, होइ गया। और दूसरी खबर फिर सड़क हादसा से है, जौने में एक जवान की जिंदगी खत्म होइ गए है। सुल्तानपुर के बल्दीराय थाना क्षेत्र के पूरे सबल महादेवन गांव में एक दर्दनाक हादसा होइ गया है, जहां दुई रफ्तार एक साथ आपस में मोटरसाइकिल लड़ी और इतनी जबरदस्त टक्कर रही, 3 साल के रामजी मौर्य के मौके पर मौत होइ गई। रामजी अयोध्या के इनायतनगर थाना क्षेत्र के मरेवा सेहरा गांव के रहे वाले रहे हैं और आपन ससुराल गौरा बारामऊ से घर वापस जात रहे, लेकिन महादेव के पास अचानक सामने बाइक आए, टक्कर होइ के सब कुछ खत्म हो गया। पुलिस मौके पहुंची, शव कब्जा में लिहिस, पोस्टमार्टम खातिर भेज दी। भैया, बड़ा सवाल जौन ई खड़ा होत बा कि सड़क पर तेज रफ्तार अब मौत बनत जात बा। नियम का अनदेखा किहें तो जिंदगी लीलत देर ना लागत बा। भैया, ई बहुत खतरनाक बा, बड़ा दर्दनाक हादसा है। दूसरी खबर जौन है, वो खेत में मिली लाश है, हत्या या हादसा, समस्या है, ये सब जांच चलती बा। देहात कोतवाली क्षेत्र के रामपुर हनुमानगंज गांव में सुबह सुबह सनसनी फैल गई, जब 45 साल गया प्रसाद के शव खेत में मिला। गांव में हड़कंप पूरा मच गया। मृतक जौन बा अबहीं तक अविवाहित रहे हैं और पुलिस कहत यह है कि शराब पिए के आदी रहे हैं, लेकिन मामला इतना सीधा जौन जितना देखात बा, इतना नान उनके भाई कहत हैं। उनके भाई पुनवासी कुछ गांव वालेन के हत्या के ऊपर शंका जताए हैं। अब देखा भाई, पुलिस का मामला है, जांच करे, जौन कुछ आगे बात बढ़े। 112 सूचना मिली है, पुलिस मौके पहुंची, फॉरेंसिक टीम भी पहुंची और सबूत जुटाई जात बा। अब जौन जांच में आए, ओपे कार्रवाई होए, शव पोस्टमार्टम खातिर भेज दिन गया है। अपर पुलिस अधीक्षक अखंड प्रताप कहे कि हर एंगल से जांच होत बा, जौन रिपोर्ट आए, ओकरे बाद कार्रवाई की जाए। अब सवाल ई बा कि मौत हादसा है या फिर कोनो साजिश, अब तो ई पुलिस जांच करे। अब तीसरा भैया है जमीनी विवाद, दुई पक्ष आमने सामने होइ गए। सुल्तानपुर के चौक क्षेत्र में जमीन विवाद अब यह तरीके से बढ़ा, कोर्ट में चलत रहा मामला, लेकिन आव न देखे ताव दोनों पक्ष एकदम भिड़ गए। तो नगर कोतवाली पुलिस सक्रिय है। कोतवाल संदीप राय कहे कि मामला कोर्ट में विचाराधीन है, लेकिन सवाल यह है, जमीन के लालच में अब समाज में तनाव का सबसे बड़ा कारण बनत जात बा। हर जगह, शहर हो या गांव, हर जगह ही जमीन बहुत खतरनाक होत जात बा। चौथी जौन यह भैया, मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना के राहत का उम्मीद भया है। और का राहत के उम्मीद है भैया? सुल्तानपुर डिपो में मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना के 2026 के तहत बसन के पंजीकरण भा है भैया, तो और रूट तय भा है। 15 से 25 सीट वाली बस अब गांव-गांव चली। दूर दराज के लोगन के जिला मुख्यालय तक और राजधानी तक पहुंचे में बड़ा आसानी होए। कहे तो बड़ा आसान लागत बा, लेकिन भैया चले और बेहतर चले तब अच्छी बात है ना। अब मतलब साफ है कि अब गांव से शहर तक सफर आसान होई, विकास का ठोस कदम उठाए, सब कुछ ठीक है। कई बार चला, कई बार बंद बा, अब एक बार फिर चले। जनता यह निराश होइ जात ना इस तरीके से, लेकिन अगर होए तो बहुत अच्छी पहल है भैया। पांचवीं खबर है, भीषण गर्मी है, प्यास से बेहाल जनता। सुल्तानपुर में गर्मी के दिन दिनों दिन बढ़त जात बा, लेकिन शहर के जौन प्रमुख चौराहन है, कितना चौराहा है, डाकखाना, कलेक्ट्रेट, तिकोनिया पार्क, दीवानी, बस स्टेशन, कतौ वहीं प्याऊ ना नजर आवत बा। एक ठी कलेक्ट्रेट के पास आप पार्टी के संजय सिंह उद्घाटन किहे हैं, लेकिन वो हम जो जात हैं सब पानी पिए तो ठंडा पानी ना मिलत बा, जबकि ओकर नाम दे रहे हैं कि बहुत जल्दी ठंडा पानी मिले, लेकिन मिलत ना है ना। लोगन के पानी खरीदे मजबूर होए के पड़त बा। प्रशासन और सामाजिक संगठन दोनों गायब आए हैं टाइम पे, गायब ऐसे कहा जा सकत, ना दिखाता है। और जनता कहत यह है कि कम से कम पानी में ठंडा पानी न मिले तो कम से कम पनिया तो मिल जाए। तो भैया, ये इंसानियत अब सिर्फ कागज में रहि गया है। कुछ जने देखावे के ताई लगाए दे हैं वाटर कूलर, वो पानी ठंडा न भेजे, तो इहो तो गड़बड़े है। तो छठवीं खबर है भैया, कोर्ट के सूचना है, 24 और 25 अप्रैल का सिविल कोर्ट बंद रही। जिला जज हाई कोर्ट के निर्देश पर आदेश जारी भा है। यह बात की जानकारी अधिवक्ता, एक अधिवक्ता है हमारे परिचित हैं, वो एक बताए हैं कि भैया 2 दिन बंद भवा, आदेश जारी भवा, ओकर पीडीएफ हुआ है, जरूरी काम पहले निपटाए ले जा, ना तो भैया ये 24-25 अप्रैल के बंद रहे। और सतवीं है समाधान दिवस आज रहा भैया, अफसर मैदान में रहे, तहसील कादीपुर में रहे, सब संपूर्ण समाधान दिवस आयोजित बा, जौन में जिलाधिकारी, पुलिस अधीक्षक चारू निगम और सीडीओ विनय कुमार और सब अफसर खुद समस्या सुने, निस्तारण के निर्देश देहे, सब लोग बैठे। लेकिन भैया सबसे बड़ी जौन संपूर्ण समाधान का नाव बा ई, ये अगर संपूर्ण समाधान वहीं कइ दीन जाए तो काहे जनता परेशान होए? कोर्ट का मामला छोड़ के और जितना मामला बा सब अधिकारी वहीं बैठा हैं, बोला काहे का ना ठीक कहता हूँ, रोज संपूर्ण, हर हफ्ता, महीना में एक बार संपूर्ण समाधान हर तहसील में पहुंचत बा। अब अंदाज लगाओ, संपूर्ण समाधान दिवस लागत बा, ब्लॉकों में सब जात हैं, थानों में जात हैं, एसपी साहब से मिलत हैं, डीएम साहब से, यही साथे साथे जितना जनप्रतिनिधि हैं उन्हों से मिलत हैं। कतौ सुनवाई ना हो पावत बा, पूर्ण ना हो पावत बा, संपूर्ण समाधान होत बा, लेकिन न्याय ना मिल पावत बा, आदमी एकदम परेशान है। तो व्यवस्था ही करे के चाही कि जल्दी से जल्दी न्याय मिले, जल्दी से जल्दी उनके काम पूर होए, जौन रोज दौड़त है। आठवीं खबर है, विधिक कार्यशाला वकीलों के लिए बड़ा मौका है। दीवानी संघ भवन में विधिक कार्यशाला आयोजित भया है। वरिष्ठ वकील जूनियर वकील के ट्रेनिंग रहे हैं, कानून और व्यवहारिक ज्ञान के चर्चा भय है। अधिवक्ता संघ के अपील भया कि सभी वकील जितना है वह सब इस कानून को समझ के ताई बढ़ चढ़ के हिस्सा लें और समझें। और बहुत भैया नौवीं 10वीं खबर है, संदिग्ध मौत का अपडेट भया है। गया प्रसाद केस में पुलिस लगातार जांच करत बा, पोस्टमार्टम रिपोर्ट अब सबसे अहम कड़ी होई बा भैया। मामला भाई खुला है, सच सामने आवे के बाकी है। 11-12 वाली खबर जौन यह है, हलियापुर पुलिस का बड़ा आरोप, कोर्ट सख्त है। देसी शराब दुकान चोरी केस में बड़ा खुलासा भा है। आरोपियन के पुलिस कस्टडी में पीटने के आरोप लागा है और सीसीटीवी फुटेज छुपावा जाए के मामला, कोर्ट जौन मामला आ है कि छुपावा जात बा, कोर्ट यह मामला गंभीर मानत बा। ई जौन जानकारी आए बा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग का रिपोर्ट भेजे का आदेश भवा, दूसरी एजेंसी से जांच करावे के निर्देश भवा। अब बड़ा सवाल यह है कि का जब ई कानून के रखवाले खुदे कानून तोड़े लगी है, तब का होए भैया समाज के? अब तीसरी जौन खबर है भैया, राहुल गांधी केस के कोर्ट के चेतावनी है। एमपी एमएलए कोर्ट में मानहानि केस के सुनवाई भय, भाजपा नेता गैर हाजिर पर कोर्ट सख्त भय है। 22 अप्रैल का अगली तारीख निश्चित कहेगा। राजनीतिक और कानून दोनों आमने सामने भा है। और 14 खबर जौन है, वो दुष्कर्म केस में 20 अप्रैल का फैसला, महिला सिपाही जुड़ा मामला बा, अदालत फैसला सुरक्षित रख देबा। आरोपी इंस्पेक्टर पर गंभीर आरोप है। अब 20 अप्रैल का एक फैसला आई जाए भैया, पूरा जिला अब इस फैसले पर नजर गड़ाए के बैठा बा, बड़ा मामला है। तो भैया ये सब देखत रहे हैं सुल्तानपुर से उत्तर प्रदेश के जौन टॉप खबर रही हैं, कि आज के खबर में साफ दिखाए है, साफ दिखाता है कि सड़क पर लापरवाही जानलेवा हो सकत है। गांव में संदिग्ध मौत के डर बढ़त है, जो मामला अभी बताए है। अब पुलिस पे सवाल भैया बड़ा खड़ा होत बा और जनता अब भाई, जनता अबहियो पानी जैसे बुनियादी सुविधा, जरूरी सुविधा, जो शहरवा गए के बाद दरे दरे मिल जाए के चाही, वो मिलते ना, वहू ताईं जूझत बा। ई समस्या हर जगह लाग जाए के चाही। और एकरी बाद परिवार योजना, समाधान दिवस, विविध जागरूकता, ये सब उम्मीद जगावत यह है, लेकिन जनता परेशान ही है। तो सबसे बड़ा सवाल आपसे यह है कि का हम बदलत समाज के सही दिशा में जात है या फिर समस्या बढ़त जात है? तो एका सब आप सब सोचें। हम ये अवधी समाचार लेके आ रहे हैं अवधी तक चैनल पर। अब केडी न्यूज डिजिटल पर आप अपन सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर की तैयारी करे चलते ही 8:42 पर भैया लाइव शो होई, तो आप सब उसमें जरूर जुड़िहैं। बहुत बेहतरीन मुद्दा लेके आई, तो चर्चा हो तो आपो सब शामिल हो। छह जने शामिल हो सकत चर्चा में, आप सब ट्राई करें। हम ओके जौन मोबाइल के लिंक हो, जौन छुए से आप सब जुड़ जइहैं, ओका सब भेजित है, आप सब जरूर ध्यान करें और ये पे आवें, चर्चा करें। आपको मुद्दा है, एमे सिर्फ जनता जुड़त है, जे अपना जनता समझत है, वो जुड़त है, आवत समस्या करत है, ओपे 10 जने, पाँच जने मिलके बात करत है, चर्चा जात है, 10 से 20, 20 से 1000, ऐसे बढ़े बात। तो आप सब जरूर आवें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें हमरे अवधी समाचार का। अब हम तैयारी करे चलते हैं भैया, पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पर चलते हुआ लाइव होए 8:42 पर। तो हम चाहब आप सब हमरे दोनों चैनलवा का ज्यादा से ज्यादा सहयोग करा। भैया, ये इतना कहब, अब फिर चलती तैयारी करे और कल फिर अवधी समाचार ही समय पर लेके आऊ आप सबके बीच में। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।